वीडियो को लास्ट तक देखिएगा। ओ भैया, बाकी की कहाँ लग जाते हैं? अरे साले, आज पचही हो जाती, बांस काट के लेके आई, झलुआ बनाई। हमहू चली बसवा कटवा दी, हमहू झलुआ झुलैबे। जब बसवा कटैबे तब तो झुलाई देब। चला कटवा दी। चला। को चाचा, ई ऊपरी ऊपरी लेके कहाँ जाते हैं? का रे सारे, तोके ना पता हो कि आज नाग पंचमी हो? जात है उसरे जाउर बनाई और जाउर बनाए के अपने नाग देवतन के चढ़ाई। ई जाउर का होला? अरे दुधवा में चाउर ना के, चीनी ना के, खीर बना के चढ़ाई। हमने ना चढ़त का? अब तोहन लोग जाना चढ़त है कि ना चढ़त है। को मतलब, जब इनकरे चढ़त है तो हमहू लोगन के चढ़ते होई। अरे तो पहले चली बसवा काट के झलुआ बनाई, पहले चली चढ़ावे। बसवा बाद में काट ले, पहले चला नाग देवता के चढ़ाए आवल जाए भैया। चल अच्छा। का जुगनू भाई, आज तो तू बड़ा सबेरवा आके उतरावन चढ़ा दे नाग देवता के। अरे मेलू भाई, अक्की त हम्मे लेट होइए, नहीं तब तक हम नाग देवता के पूजा के अपने घरे चलियल होइत। ए भैया, तोरे बगलिया अपना उपरिया जोड़ बनाए ले हम। बनाए ला भैया, हमार भगवान तोर भगवान बाटल है। ठीक भैया, ठीक। ओ हे भाई। का? तोहरे दूध हो, तू तो जात है नाग देवता के चढ़ावे, लेकिन हमरे दूधवन बा, हम कैसे चढ़ाई? अरे साले, हमार ते बचपन के दोस्त है, हमरे पास दूध हो, हम चलते चढ़ाई, वही में से तहूँ चढ़ा दे प्रसाद। चला भैया। को चाचा, तोहन लोग के बन नकचान, अब तोहन लोग नाग देवता के पूजा के चला जाबे। नहीं, तोनो बैठा बना ला, पूजा के सथवा चलब। ठीक चाचा। का रे सारे, चूतिया है का? ये पूजा घर हो और है सारे चप्पल पहन के। अच्छा चाचा, निकाल देते, गलती हुई है। पागल सारन की हो ना पता स्थान पे कैसे आई जाला। ए, दूधा पकड़। सही कह रहे चाचा। तनी मेलू भाई पौनिया दे। को चाचा, मोर उपरियत बरते ना, मोर कैसे होई? तोकरे चक्कर में का पड़ा है? ये जुगनू वाला होई हो, ये धई बना ले। कहाँ होई ये मर्दबा? अरे यार, होइत गए बा जुगनू भाई, वो अपने लड़का है कुल बनाए लेवे दब, चढ़ा के चलिए घरे। रखा। धर झिंगन। हे लड़के, चला चढ़ा लियल जा, तोने खोई है। चला, चला, चढ़ा ला। चला। ओ चाचा, हमने पतिया ना ले, हम तो पाती लाए हैं। ए भैया, दौड़ के जो पाती लेता, हम पतिया भुला गए। हम ना आ जाब आने चाचा, तोही जा ले आवा। अच्छा, देखा तोने, हम दौड़ के लेके आवत हई। जा। का रे लड़कियों, पानी लाया तोहने? हम तो पनिया भुलाई गए। नहीं, पानी ना लाए ही। का रे सारे, पनिया ना लाए तो इछब कैसे? जाता लेता तो पनिया। जा, तोने दौड़ के लेता होता। हमने देखा थे भाई, गिरिए के लेता तोही। अच्छा ठीक, तोने देखा, हम लेके आवत हई। जा। ए झिंगना। का हो? का रे सारे, एक जनी गएन पाती आने, एक जनी गएन पानी आने। हैं। चलते सारे तीनों में से नाग देवता के तनी तनी चढ़ाई के लिए भाग चल जा कुल। चला। ये चढ़ाए भाई नाग देवता के। उठाओ सारे भदली ले भाग चल कुल। अरे ये तीनों जने कहाँ चला गए तब तक? का मेलू भाई, पाती लेके आ गया? तू कहाँ चला गए है? भैया, मैं तो पानी आने गए रहा हूँ। पानी आने गए है? अरे मर्दवा, देखत है उन्हें नाग देवता के प्रसाद चढ़ाए के लागत बा कुल उठा घरे लेके भाग गए। तो है मर्दवा, हम पहले में कह रहे लड़का सारन के चक्कर में मत पड़ल करा। चला उन्हें लोग के घरे चलत है। तनी मेलू भाई, नहु लोगन के देखा। हमें भेज दे पाती लेवे, अपने हमारे प्रसाद उठा के ला खात है। अरे चाचा, बहुत नीक लागत रहा, हमने नाग बाबा के चढ़ाए के बाद खा दी प्रसादवा। सर, अब हमने नाग बाबा के चढ़ाए होई, चूतिया सारे नहीं तो ना दे।